ए बुढ़वा, ई कौन गुल खिलावत ही? का हो बच्चा? यहाँ काबू मा है ना यार। एक काम कर। हाँ। एका सारे बाहर यही ना आ रही है माँ। अरे बाप, ई का देखत हो बप्पा? पैसा ना दीन तो काव समझी ना, कहूँ मिलबे न करी। अरे हमरे बहुत यार दोस्त है, केहू न केहू पियाए देत है। एक ठो लेके आए ना अभी घर पे भी पिएंगे इसको। लग गया लगता है ज्यादा यार। चलो अभी लेटते हैं यहाँ पर। ओ भाई, ओ। तब बुलेट भैया, तोरे धान वान कट गवा? हाँ भैया, कलिया 1 बीघा कट गवा है। तो भाई हमरे भैया तैयार है ना, है दसरुअन ना तैयार हुई। अरे तो भैया, जरूरत पड़ी तो लइ लियो, हमही से कौनो दिक्कत नाहीं है। हाँ, तो ये करौआ आवत है, तो धान वान कुटाए तो दइ दियो, मेहरुआ हमरे भूखी रहत ही। अरे ठीक है, ठीक, लइ। अरे यार, बिरजुआ देखो कैसे लेटा है, लागत है सार दारू पी के नसान तो नाहीं है। वैसे तो लागत है मुँह का। बिरजू, हे बिरजू। के हो भैया? अरे यार, का हागे मूते लेटा हो भैया? ना भैया, हागे ना। अरे बुलेट भैया, नमस्कार। बे नमस्कार का मारो गोली यार, का हालत बनाए हो? भौजाई हुआँ घरे अगोरत होइहैं और हियाँ तू लेटा हो, तोहार आदत बिल्कुल सुधरी ना लागत है। पकड़ लो भैया, आओ। आओ। ओ, कैसे भैया? रतिया में कैसे तोरे पहुँच गया भाई? अरे यार, खेते जात रहेन, हमार सादा कटर रहा तो कहेन चला जाई। अब देखेन तूका यही हालत में तो ना बोलकारी तुमसे यार। चलो ठीक है भैया, यहीं लेट गया ना यार, थका बहुत जोर लग रहा भाई। अच्छा ठीक है, ई बताओ घरो जाए के है? घरा जाए रहा भैया। हे पकड़ो हो इनका, ले चलो घरे, इनके छोड़ के आवा जाए तब जाई खेते यार। ई कौन हो? अरे यार हाईटेक। अच्छा हाईटेक हो। अरे यार सीधा सीधा चलो, काव लड़बड़ात हो यार। अरे भैया ज्यादा लाग गए लागत। हे हाईटेक, इनके दहिया काबू मा है ना यार। एक काम कर। हाँ। एका सारे बाहर यही ना आ रही है माँ। नहीं यार, गाँव भर के आदमी हो, ऐसे करबो? ये ए, काम करो। बहुत बदतमीज है यार, ये कैसे बोलत है? अरे यार, ओके बात तू छोड़ो भैया। हे, एक ठू टंगिया तू पकड़ो, एक ठू हम पकड़ी। उठाए ले चलो घर में, और कहाँ चला जाए? बहुत गरू होई गए यार। पता नहीं कहाँ चला गए है सुबेरवा, कहूँ पिए पाए होइहैं। अब करवा नकसान है दादा, चारे रोज बचा है, कहे ना सामान ले आओ, कुछ लाए नहीं है। आवे आज तब बताई, जब कहूँ पिए होइहैं तो हमें इतना बेकार के होई ना, आज खवावे ना दिया। आवे कचुआई दिहिन है, घर के काम अलगे कर कर जीव जात है। लियो भैया, तू अपने घरे आई गयो। पहुँच गए भैया। हाँ। हमरो मेहरुआ कहाँ है? हे या बाहर अपनी भौजी घर। हे या खटिया है, यही खटियो पे ओलार दियो इनका। हाँ, लाओ इनका, लाओ दो भैया। अरे यार, सम्हारो कुछ दे यहाँ पर। उधर कइ दो। कहाँ रहे है भैया? अरे भौजाई, जात रहेन हम खेते अपने, तो वहीं लेटा रहे। हाँ। हाँ। अच्छा ठीक है, अब्बे बताइत है उठे तब। अरे काव बताइबो? अरे भैया, करवा नकसान है, इनसे कहना हमें सामान ले दियो। हाँ। अब बताओ, ये पिए खेते में पा रहे, पिए भरे क इनके पैसा रहत है, हमें सामाने भंग नहीं रहत। अरे भौजाई, अब एका कुल हमरे का आज उठे दहिजरी पुतोह बन का मछिया उखाड़े ली था। ए, चलो हो घरे अपने। चलो भैया, चलिए। चलो। गंधाव तो गंधावे करबो। तो हम्मे का पता कि का देखत हो तो का बोल दी। बताओ। अरे ये कहत है कि भाई तो पी के आए हैं, परा है गंधात बाटे। अरे बाप, आज फिर पी आवा। वो जब रोज पिया था तब आज अरे का? समझाओ, कौन मेर के तू इहू के समझाए नाहीं पउतू भाई? कवन मेर समझाई जब वो समझे नहीं चाहते तब? हम तो कहे थे रतिया में काट दियो कायदे के, बस मनई बन जाए। अब यह कुल बाकी न है बप्पा, काड़े वाड़े कहीं। अच्छा, एक बात बताओ, ओकर कुल जाए दो बात। अगर देखो बैठे तो बैठाए लो तनिक भर। बैठे यही थे ना, 5 साल हमार करवा खराब होइगा हो नहीं चलती में, कुछ सर सामान लाइक दिहिन नहीं है, और जहाँ पर था सोहू वैसे होइ जाई। हम काव तू से कहन, समझ नहीं पायो, कहन बैठे तो बैठाए लो, जैसे हमसे कहो ना रुपया पैसा, तुम्हें करवा भूखी रहे के, ओकर नाव लियो चाहे दूसरे के नाव लियो, पूछ दियो। त हम पैसवा खातिर तो तोहे लगा आयन न हा। अरे बाप, हम जानित है, जानित है, परेशान तू बिल्कुल ना हो, ठीक है? ये बताओ कौन कौन सामान लागत है, हम ही लाई दी। सामान बहुत लागत है, तू ना जान पाइबो, हमें पैसा दे दो, हम ले अइबे। तो वही बेवड़ो के भूखी रहबो। अरे अब चाहे उनका भूखी रही, चाहे तोहे रह जाबा, और का। आओ तो तुम्हें गड्डी थमाई दी दादा, अब ऐसे नीक बात कहाँ मिली? हाँ, चलो दियो। अरे राम। हम जानत रहे कि तुहें काम लागी। अरे अब लड़का बेवड़ा है, हम तो नाई है। अरे अब काव कही दादा, बहुत कचुआई दिहिन है। ऐसन करो, या 1000 हम धरे लेते हैं खर्चा। हाँ। ये 14,000 रुपया है, जाओ खरीदारी करो। और हम ई न सुनी कि तुहें कुछ घट गा है। हाँ। ठीक है? तब ठीक है, संझवा तैयार है, हम जाई सामानवा ले आई। तो हम का करे तैयार रही? करउआ पूजे के नाई है। सही? हाँ। अरे दादा, हमरो भाग खुल जाई लागत। हाँ, हाँ, तो संझा तैयार हो, धोती वोती बढ़िया से तीन लिया उलिया लियो। अरे, अब्बे दूसर मंगाई। हाँ। मने अब तू कहि दिहो, हम तनको कमजोर तब जाई ले आई, अब देर होत है, नहीं संझा होइ जाई। अरे तो काहे हड़बड़ान ही, 2 मिनट बतवाइन लीन जाए, अब हमरो जियरा तनी हरियर होइ गो, तू कहि दिहो भाई। तब संझा होइ जाई भाई, आइब कुल तैयारी करब, संहार करब कुल। फिर मारी हमरे मन से पानी फेर दिहु, जाओ। हाँ, जाइत है। का हो? तोहे के बुलावा रहा? अरे बुलायो नाय रहा काका, भौजी के देखेन हड़बड़ हड़बड़ मार्केट गई है। भौजी के देखेउ? हाँ। आज कहो भौजी तो कहो, आज के बाद अगर दोबारा कहो तो हमसे बुरा कोई होई नहीं, बताए दीत है। ई काव काका, भौजी का भौजी ना कहब तब काव कहब? आज तक के कहो तो कहो, आज से ना कहो का, जान जाओ। ई काहे? आज से काकी कहो। काकी? हाँ। ई कैसे काका? भाग खुल गए दोस्त, भाग खुल गए। लड़का के चलते हमार भाग खुल गए। वाह, क्या सीन है। यार, खाए पिए नाय हो, अवजिया नाय निकसा। अरे कसकाई बोलो, हमरे निहायत बुढ़ौती में देखो जवान दिखाई दे तो तुषार जौने में बुढ़ाई गयो। अरे काका तो पतोहिए राखे मिली। हरामी, मने हम कहन के पतोह राखी थे। तो का तो काकी कहो ना? हाँ, तब तू कहो ना। ठीक है, ठीक है काका, अब हमें चले दियो। और हमसे कहो, दोबारा कहूँ सुनी ना, ना बताए दी थे तोहर कुल गोड़ काट लिया। नाय, नाय, हम का करे कहबे केहू से? हमें साले नहीं कर, ई बताओ, हाँ। कहाँ देखो? अरे यही चौराहा, अब जात नहीं, हड़बड़ हड़बड़। कुछ लावे भेजे हो? अरे आज करवा नहीं है। तो करवा है तो भैया खत्ती भूखी रही है, तू का खत्ती थोड़ी रही है। अरे बा, अरे वो तो सार खाली नाव के है अब हो, कही के गई ही, बप्पा तू ही खातिर भूखी रहबे हम। अरे तब तो भाग तोहार खुल गए काका। भाग नाई खुल गए, हमार कुल खुल गए दोस्त, नसीबियो खुल गए। नाई, नाई, सही कहत हो। तब काका अब हम चलित है। नाई चलो ना दोस्त, हमार तो मना कहत है दोस्त, खाई लेते तो तू रहते तब जाते हो। तो ऐसन कौन बात है, रुक जाई था काका। लेकिन काकिन कहो बताए दी थे। तो हमरे शरम लागत है, पहले भौजी कहत रहन। खुटिया टांग दिहो कुछ देर खातिर। चलो ठीक है, उनके समनवा भौजी कहबे भैया के, और तोरे समनवा काकी कहबे। ए, चला जा बजारिया ना, हाँ। ले आओ खजाब लगा ली, तनी भर दढ़िया वढ़िया वहाँ जवान लागी। नहीं, नहीं, ठीक है काका, तब जाइत है। जा ले आओ, सारे पैसा हम दे देबे। हाँ, ठीक है, पैसवा रखे हम ले आइत है। फिर कहो हम रखे हैं, मने हमरे लगे पैसा नहीं है, तोहर एहसान चाहिए हमें। लाओ तब। नहीं तब ले आयो तब, जे रुपया के मिली, जे रुपया देबे हो। हाँ तो ठीक है, लेबे वही चीजिया तो कही था, हम ई थोड़ी कही था अपने अलग से लगा के लाई। बढ़िया ओरिजिनल लायो। हाँ, ठीक है, बिल्कुल ओरिजिनल लेबे। हाँ, और सुनो। हाँ। ओका खत्ती बुर्जी खत्ती ना ठुली है, सारे और पियाई दे। हाँ, लेबे 75 वाला। बस और का हो? ठीक है। हे, हाँ। मार जेरा तो धकर धकर करत है, हो का होई? अब काका हम काव बताई, हमारा इतना थोड़ी एक्सपीरियंस है। अरे यार, ये कान आई कही थो। हाँ। जब से देखो तोहर ओरिजिनल को काकी मरी नाई, हाँ। तब से हम जान जो तरस गयन रहा दोस्त। अरे तब अब तो तोहार भाग खुल गए, चारों तरफ चानी चानी। चानी नाई, वही में सोनो मिलावा है दी। अच्छा। चलो कौनो बात नाई है। चल अभी कुल रास्ता में बतवाबे। चलो, चलो। सुबेर होइ गया का यार? साला कब सुबेर होत है, कब संझा, कुछ पता ही नहीं रहता है। सजो ढेर लाग गया हम यार। ए, कहाँ गए हो? ए भैया। का हो? भौजी केतना रुपया दे दियो रहो? ए भैया, तुहूँ जौन बात कहा तो मरते, हमरे खुद ना ठिकाना है पिए खाए के, दूसरा मांग के पिए ना, पैसा कहाँ के का देब यार? तब भौजी बजरिया में जाए झउआ भर सामान खरीदे ही। बजारे गई का? हाँ। आखिर पैसा कहाँ पाए? वही तो हमरे समझ में ना आवत। कुछ तो गड़बड़ है, शायद बप्पा दीन हुई है, हो सके। और करवा के सामानो लावत ही। हाँ, तो करवा नकसान बाटे ना, पूजी सझवा के भैया। बहुत बढ़िया मेहरारू हमारी, बहुत महात थी। अच्छा, पूछी बप्पा, शायद बप्पा दीन पैसा वैसा। चलिए देखी। चुम्मा मांगब हो, साइकिलिया पर बैठाई के चुम्मा मांगब हो। ले जाओ मंगनी तब बताई दो, सबकी हाथ गोड़ न तूर दी, तब कहो हमरो नाव लालटेन नहीं। एक दिन का खत्ती लइ जइहैं, तब 4 दिन चलइहैं। ए बप्पा। का भयो? ई बताओ, बड़की का पैसा दियो है? मने हम पेड़ लगाए हन पैसा के, हम काहे देबे पैसा हो? तो बजारे गई। तब दिहो होई पैसा, तब काहे होई? अरे हमरे खुद नहीं पिए ठिकाना का पैसा दियो यार। मार दिए है, मरा कहा था भुबना फूट जा हरामी साले। पिए के नाव कहाँ से आइ जात है रे? या ये कहत रहा बजारे गई, झउआ भर सामान करवा के लिहिस है। अरे भइया, 500 रुपया धरे रहेन तो दइ दिहन उठाइ के। तो 500 में इतना सामान आइ जाई? अरे तो मेहरारू हुए हो, जोड़े बटोरे धरे रही होई। हम ओका देते नहीं पैसा कौड़ी, हमरे खुद नहीं ठिकाना है पिए खाए, दूसरे मांग मांग पीत है। सही। तोहरे कौनो चाल होई हम। हमार कवन चाल हुए हो पूत हमार? मने बताओ, हम्मे तू नाहीं देतो तो हम कहाँ देबे? कल यहाँ कौन पैसा लेके आ रहे हो? पैसा है, भूल गयन रहा हो, ब्याजी लायन रहा हो, 14,000 रुपया। तब तू ही दिहे हुए लागत होगा पैसा। नाहीं दिहन, नाहीं, हम शायद धरे दिहन ना, वह लइ गए होई हो। अब हम मांगी तो तुहे नाहीं निकला था पैसा कौड़ी। अच्छा चलो, तो तोहर मेहररू भाई तो लइ गए हो। मेहररू हुए, 5000 हमूक चाही, हमूक सामान लिए थे। 5000? हाँ। चलो उठो, किडनी बेच दी, 5 नाहीं 10 दइ दिया। चलो, चलो उठो, चलो लइ चलो हमें हॉस्पिटल। चलो सार तोहे हम किडनी बेच के दिया। बड़ा मस्त डाई किहिस भाई, नाव माने पर एकदम जवानी फिर से लौटि आए हमार। दादा बदल ली कपड़ा। तो यार, देखे तो मिल तो मजा आइ जाए। मन कहत है कि हम कहाँ से कूद परी जाए खच देना। ये दादा रे दादा। अरे दर्जी बाबू, अगर ढंग से न सियो होई तो जान जा तोहर करनी बनाई देब हमहू। हमार नाव लालटियन है दोस्त, अगर आज कहूँ त्योहार खराब भा हमार तब जाने रहो। हाँ। जमत तो लागत है। अरे वाह। आगरा से तोहके घघरा मंगाइब, जयपुर से जाके चोली ले आइब, आजमगढ़ से ओढ़नी किनाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि द, टबेरा पे तोहके घुमाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि द। सब सुख हमरा मिलल बा, छोड़ि के एगो साली के, एगो सिस्टर ना बाड़ी, हाय हमरा घरवाली के। To piece jeans T shirt पेन्हाइब, शिमला नैनीताल घुमाइब, एरोप्लेन पर चढ़ाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि द, टबेरा पे तोहके घुमाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि द। अरे निकरी अवती अजोरी दाई तनी भर, अरे हमरो कुछ समझो भावना। अरे दादा, अब कहूँ आइ जाई लड़का तो कुल मनसा पानी फिर जाई। देखिए। हाँ। अजोरिया निकरिया, निकर तो आए। अरे निकरि आए, निकरि आए दादा, आओ जल्दी। आज बहुत नीक लागत हो कसम बहुत सुंदर तुहू लागत हो, कुर्तवा कहाँ लायो रहा? झूठ ना बोलो भाई, तोहरे आगे कुछ लागी तो अगित नाई। नाई, सही बहुत सुंदर लागत हो कुर्तवा। अच्छा, अच्छा, ठीक। तब लाओ जल्दी से पूज ली, नहीं अब्बा आइ जइहैं फिर। लियो पनिया पी लियो। ए बुढ़वा, ई कौन गुल खिलावत ही? का बच्चा? अरे बचपन के जवानी हो कि बचपन के जवानी हो? कि हम पढ़े लिखे ना हन बाबू, गंवार हन, लेकिन जानित हम 40 साल के हन। ई बताओ, का हुए? हम तो पानी मांगे रहा। समझाओ भैया। अरे काका, कबर में गोड़ लटकाए हौ और छिनरई ना छोड़ता है। अरे तो क्यों खाक छोड़ देता भैया, कबर में मरे वाला हुआ था तो। अरे भौजाई, तू शर्म करो कुछ। का शर्म कही, जब उनके कमाई मटतई नाई है, तब जे हमार खर्चा देखी तो खत्ती भूखी रहब। देख ले भैया, रात दिन कमाए कमाए हम दीत है, अभी बुढ़वा सार कुल खिलावत है। ए काका, ई क्रीमिया कहाँ लगायो? आय? क्रीमिया। 14,000 के होए बाबू। अरे तो महकत है, ओ किरकिरी उरकिरी लगाए हो आज। सही। हाँ। अरे भैया, इनके सबके मुँहे ना जाओ यार, पानी ना मांगी तोहरे मेहरारू से एक गिलास। अरे तो ई पानी मांगत हो कि करवा चौथ मनावत हो? यह करवा चौथ हुआ है। आँखी में धूर ना झोंको, अब देख लिहन तो। अच्छा, जान नाहीं पान तब से तोहरे सारा गुनाह काल हुए। काहे चली जाई कि हमार खर्चा देके त खातिर आप भूखी? तू इन्हें खातिर भूखी रही हो? हाँ। हमरा माने का है? तब जाओ तू पी के अल्लाह गंधाओ नाली नर्दमा, हम बाहर आओ। तब लइके तू ही बुढ़वा के रहा। हाँ, बिल्कुल रहबै। बतिया तो सही है भैया, जैसे करनी वैसे भरनी। हाँ, चलो। और नहीं साथे हो गए हो। जब बेवड़ा दिखाते हो तो का कही हम? हे, चलो अपने अपने खाए। अरे दादा। जाओ बैठो, लाई थब खाबो। अरे दादा, करवा बनाई दीन कुल।